हे नइहर दिनवा, हे हियाँ सारे, हियाँ, यहाँ रह। का होइ गए बप्पा, तू आखिर हमरे ऊपर काहे हरदम रिसिहा परा रहत हो बप्पा, हम नाहीं जान पाइत है। का रे सारे, ई त हमरे लगा कौन मैसेज भेजत ही रे? हैं? का भेजत ही सारे, त हमरे लगा फोनो बार बार, ई फोटो फाटा तमाम दुनिया भर के नौटंकी, हैं? काहे भेजत ही रे? तू सार बौराई गए हवा, तू उ गढ़ान गढ़ब ना कि तोहरे देही में एक्कहु नस न बची जौन पिराए न चार छरुआ तक। ससुर कम कर बही पार, बेशरम सारे बहला देस के। फिर भेजबे तो हमरे लगे मैसेज, फिर भेजबे सारे, हैं? आज तुहें बच्चा बनाए के मारब हम। पूरा ठंडी जब तू हरदी दूध न पियो ना, अरे तो फिर कुछ करबे न किहिन गजोधर पांड़े आज। उ लतियान लतियाई कि सारी बदतमीजी तोहार आजे एक्के दिन में निकल आई। अरे छोड़ दियो बप्पा, छोड़ दियो, बहुत तेज लागत है। अब रहा दियो दादा, रहा, जब गलती होइ गए होई, गलती से तोरे लगे मैसेज चला गए होई बप्पा, अब माफ कर दियो। अब जिंदगी में तोरे लगे कौनो मैसेज नाहीं भेजा, तोहार नंबरवा हम डिलीट कर दिया आज। ना, का हम मनबे न करब कि तसे गलती होइ गा है। गलती एक दाईं हुआ थे ससुर, तो रात भर जतने हमें तंग किहा है ना, आज तुहें भजाए भजाए इतना पटकान पटकब कि आजे तोहार मन मानी जाई, दोबारा यह मेर के हरकत करे के पहले 150 दाईं तू चेक करबो चीज। ए अम्मा, अम्मा रे, अरे बचा ले हमें, नाहीं तो आज बाटरिया हमें लागत है। ए भगवान, अरे केउ सुनत हो दादा, गाँव में केउ सुनत हो तो बचा लियो हमें। ए राम हो। अरे, अरे, का गजब करम लतियान हो तू नास भनई के। ए, बौरान औरान तो नाहीं, छोड़ जल्दी, छोड़ दे लड़का का इज्जत से पांड़े, छोड़ दे, नाहीं तो बात बहुत ज्यादा बगत जाई। फिर नाहीं माने के तैयार हो तू पांड़े, हाँ, बौरान औरान तो नाहीं हो तू, छोड़ो लड़का का, छोड़ो जल्दी, छोड़ो। अरे पहले इनका बोध होए तो जाए दियो काका, तुहूँ सब बिना मतलब के पहुँच जात हो फटाका जैसे हम कौनो एक्शन लेता हूँ। जाए सार इतना जाजे परेशान कर दिन है हमें कि इन्हें बिना नीक के मार देहे इनके मन नाहीं मानी। आज के मारा उमिर में यह मेर के गलती ये नाहीं करिहैं दोबारा। अब उ जवन कुछ कहे है तवन बाद में ओका निपटा सुलझा जाए, पहले तू लड़का के ऊपर से गोड़ हटाओ, हटाए लो पांड़े, नाहीं तो अब सही में बहुत ज्यादा गड़बड़ा जाए मामला। छोड़ब नाहीं आज तुहें हम, लड़का वड़का का मारा बिल्कुल नाहीं पसंद है हमें। मने उ कौनो पशु हुए नास भनई के, आदमी पशु का मारत है, वह जब बहुत ढेर गलती करत है तब। मनई का अहमियत क्यों नाहीं, अधहत लाते तेरे दबाए के छोड़ दो, जैसे नाहीं बात बहुत ज्यादा बगत जाई आज। हम छोड़ब भर नाहीं बे पांड़े। काहे बौरान हो पांड़े, हाँ? मैं तोहार कुछ बुद्धि विवेक काम करता कि कुछ धस गए है नास बनई के? बताओ, अपने बराबर लड़का होइ गए बा, वका तू चढ़ा बैठत हवे एकदम, मार के अधमरा कइ दिहो बेचारे के ही जाड़े महिया बिला जरूरत के। ई का तरीका हुए? ई तो तोहार आदत हमहू के नाई नीक लाग हो पांड़े। ऐसा लड़िका हुए जो साल 2 साल के हुए, बहुत ढेर अनवादी करत हुए, तो वका भले मनई एक आध दो झापड़ मार देत है, लेकिन अब अपने बराबर के लड़िका होइ जाए, वका चढ़ बैठो, छाती पे लात धइ के मारो, ई कहाँ के मानवता हुए तोहार? ई तो ना बिल्कुल बर्दाश्त करे लायक बात है ही नाई है कौनो मेर मा। पांड़े जी, तू मानवता तो नाई है तोहरे अंदर। ना, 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 मनबे न करब हम कौनो मेर के। अरे, ई कौनो तौर तरीका हुए? अरे महाराज, हमरा कुछ सुन लेबो, हम पागल नाई बाटेन, हमरे कुकुर नाई काटी ले रहा, जौन न ससुर का मारा बिना मतलब के। नहीं तो बताए डारो भैया, कवन गाय मार डारे रहे हुए, मैं कवन उनके हत्यारी लागे कि तू चढ़ा बैठा था नहीं जड़वा मा। अरे काका, ई बहुत ढेर ऐबी है सार हो। ई हमरिया मोबाइलिया सझवस लइका भिनहवा तक जवन जवन मैसेज भेजिस है। अरे राम दे का बता दी, जो तुहें देखाई दी खोल के तो तोहरो दिमाग खराब होइ जाई। I love you तो हे यू तो हो यू, तुम कहाँ मिलोगी, कब मिलोगी, कैसे मिलोगी, कौन कपड़ा पहिने हो, कहाँ कपड़ा पहिने हो। अरे अब तुमसे काव कही काका, अपने देहिया भरे की फोटो खींच खींच के भेजिस है हमरे लगा। जवन जवन हरकत ई करत रहा वही मोबाइलिया में, तुहें अब देखा दी कहा तो मोबाइलिया खोल के। अरे ई सार जतना शरीफ ही देख परत है, वकर मने 200 गुना ई चपरहा है, बहुत ढेर चपरहा। का बताई दी तुमसे हम। कहो नैहर दिन, मने तुहें यह दुनिया संसार में आपन बाप मिला रहे कुल मैसेज भेजे का? ई का तरीका है भैया? ऐसा सरिष्ठ होइ गयो, सज्ञान होइ गयो, बियाह भव तब तक दो तीन ठो लड़के होते तोहरे, अब तुहें ई कुल करनी शोभा देत है भैया? ई तो बहुत भारी बिलंडर होइ गए बप्पा, गलती से भा है बप्पा, गफलत में हमसे थोड़ा सा मिस्टेक हो गया है। यह में नाई होए के चाहता बप्पा, माफी दियो। अब यह मेर के गलती जिंदगी में दोबारा नाई होई हमसे। ए भगवान, काव कर डारन हम। गलती होइ गई, तू निगाह के सामने से दूर होइ जा, नहीं बंद कर दे तोहार ससुर नहीं के बौरा। तू ससुर पैदा होइ गयो हमरे कुल खानदान में, हमार नाव रोशन कर दियो तू। जात हो ऐसे कि नहीं, उठ के निकल जाओ ऐसे जल्दी से, भाग सारे भाग जल्दी। अरे तैका थम्हौ पांड़े जी, काहे बिना मतलब का तू लड़कवा पर किचकिचाए किचकिचाए दौड़त हौ? शांत रहो तनका। का होइ गए नैहर दिन भैया? अब आखिर तुहैं यका तो जाँचिन लिहे चाही कि केकरे नंबर पर का भेजत हौ। नाही काका, उ असल मा बप्पा के नंबरवा हम बापू के नाव से सेव किहे रहन। अब जैसे हमार बातचीत चलत रही, उनके नंबरवा बाबू के नाव से सेव किहे रहन, वही मा हियाँ थोड़ा सा वो कंफ्यूजन हो गया काका। बाबू के जगह बापू के नंबर पर कुल भेज दिहन। बहुत बड़ी गलती हमसे होइ गई। जा, हद भई नहीं का नैहर दिन, मारे तू चौपट कइ दिहा कुल। अरे बापू रहे जब पूरे हिंदुस्तान का लइ गए नौ पुरसा गहिरे गाड़ि आए, बापू से तो पूरा देश थका है, परेशान है। समझो नाहीं समझो? तोहैं बापू आपू शब्द से बहुत ढेर होशियार रहे के चाही भैया। जान पौते नाहीं हो तू कौनो बात। अरे बप्पा हुए तोहार तो बप्पा के नाव से सेव करो तू। ई बापू बापू का बिना मतलब के तू उखु मज रटत हो? अरे काका, पूछो ना, कुछ धसई भरे के बात है। हमें तो सोचे नाहीं ओरात है कि हम काव कर डारेन गलती महिया। हे राम हो, अब जिया बकारत है काका, जाए दियो, अब जाए दियो, अब नाहीं लौटब हम 4-6 साल घर के लंग। फिर वह बौरहपन वाली बात तू कि अब जाबो कहाँ सार तू, जवन गलती होइ गए तवन होइ चुकी हो, अब डारो माटी। हमें नाहीं समझो? अब तैका ई बाबू आबू के चक्कर में कम पड़ो भैया। बाबू आबू बड़े खतरहिल चीज हुअत हैं। 100 में 70 जगह तो जीव लइ लेत हैं लड़कन के, तबे उनके जीव का संतोख हुअत है भैया। ई तू कहाँ बाबू आबू के चक्कर में बाझा हो? हाँ नैहर दिन भैया, चिरौंजी लाल बाबू एकदम ठीक कहत बाटे। तू ई बाबू आबू का चक्कर छोड़ दियो, और तैका अपने घर परिवार, खेत बारी, पशु प्राणी में ध्यान लगाओ। जवन चीज करे चाही तवन करता ना हो, बाबू के चक्कर में बौरान बाटे तू। तू जवन जबरदस्ती वाली बात करत हो काका, 34 साल के हम होइ गए, 34, 30 और 4 34 होत है। देहिया न बाढ़े तो कमने हमार उमिरिया रुकी बा। जब मांग भरे के उमिर में हमसे एसआईआर के फारम भरवावत बाटे बाप हमरे, तब का करी बाबू न पाली तब? हाँ, कैसे गज घुस के हमार? चलिए बात करी बतुआ बिना मतलब के। जब तक मनई अपने मुँह से न कह डारे, तब तक जब चेतबे न करे महतारी बाप, तब आखिर कवन रास्ता इख्तियार करी हम? चले हो बिना मतलब के ज्ञान दिया। रे सारे, तैं चुप होइ जाबे कि फिर से इतने मारी तोका हम? यह नौटंकी बतुआ ससुर नहीं का चपराहा चांडाल। जब पढ़ाई लिखाई के उमिर में तू ससुर जाए के हाथ कंचा खेलत रहो, गुल्ली डंडा तोरे सूझा रहा, यक्का हो अक्षर पढ़बे न कियो, करिया अक्षर भैंस बराबर हो ससुर नहीं के, त क्या ये अपने बिटिया के जिंदगी बोर दे तोहरे चक्कर में? अब उ जुग जमाना चला गए, खेते बारी बियाह केहू सारे के नाई हुआ। अब मनई बियाह के पहले ही देखत है कि लड़का कमात केतना है, तू ससुर केतना कमात हो, हैं? बैठे बैठे सार नहीं के हमार कमाई लीलत है, ओकरे बाद मेहरारू चाहिए है ससुर का चांडाल का। चला जाओ निगाहे के सामने से, ना अब मारा पचासन लाठी तुहैं यक्का करे। अब जबरदस्ती न बतुआते गजवाधर पांड़े तो बड़ा नीक रहा। अभी कौन बात है भैया? हाँ, इसे लड़कवा तो ठीक है कहत बा, उमिर पर लड़का बिटिया का बियाह गवन कर डारा, बाप महतारी कर्तव्य होत है। तब अपन कर्तव्य करबे नाई करबो, नौटंकी दुनिया भरे के बतैबो। अरे तब काका कहूँ मेहरारू जेबिया में धरे घूमित है हम, कि कहूँ पियने वने में फरक है, दुकानी बिकात है, बताइ दो जाई खरीद लाई, जदी सार का अन्न है, चले है बिना मतलब नाटक बतुआए। ऐसा क्यों पूछत नाई जब अन्न है, तब कहाँ लइ जाए के बिटिया सत्या बाकी पकड़ के लाई अन्न दे दियन कर मन मान जाए ससुर के। पढ़ाई लिखाई के मामले में करिया अक्षर भैंस बराबर बाटे। ससुर का दुई दाई कहन को धंधा बिजनेस रोजगार के लिए महनन का मन लगता ही नाई है, तब का करिए बका खरती हमार? हमरे बस के नाई बा काका, चाहे ससुर इनका हुए चाहे धस जाए सारे का। तब यका कुल कहे तो फुर्सत नाई पैबो पांड़े जी। सा लड़का तोहार हुए, कुछु बनी बगदी तो मनई तुही का अपजस दियई। तब ये कुल दिन देखे के पहिले कुछ न कुछ कहूँ न कहूँ से तिकड़म बैठाए के नैहर दिन के बियाह दियो कै। यही अकेले बाटे तोहरे, न दुई न चार, या नहीं तो तुहे करे के। और तोहरे तमाम खेत बारी है, जमींदार मनई हो, तुहू कमने बियाहे चिरई चुने है हो। अरे, ई कहाँ से बतुआत हो काका तू? उ जुग जमाना लदि गवे, चिरई उड़ि गई जब खेते बारी बियाह होइ जात रहा मनई का। अब तो जब महतारी बाप राजी होत है तब बिटियवै बिदिक जात है, इन्हें ससुर का देख के इनके पढ़ाई लिखाई, इनके हरकत। अब पढ़ा लिखा मनई के डिमांड बाय। अब जतना हमार दिमाग काम करत है, आवे वाले 4, 6, 10 साल के बाद अनपढ़ मनई कौनो कीमत कदर रही नाई जाई, वह कहूँ लेबरई वबरई भले के वन्हे पूछ लिया है। बाकी जानकारे मनई के समय आइ गए बा। अब जब तोहरे पास चारी चियर के जानकारी रही, पढ़ाई लिखाई रही, बढ़िया स्मार्ट लगबो, पहिरबो ओढ़बो ठीक ठाक, बोली बानी ठीक होई, तब बियाह गवन होई। ना लड़किनियवै रिजेक्ट कइ देई, तू करबो का? वोका कुल हम कुछ नाहीं जानित, हमें मेहरारू चाही, ओका चाहे जहाँ से लाई दियो हमें। हाँ पांड़े जी, बात तो खैर तोहार ठीक है, बाकी लब कौनो जतन लगाओ, ना ठिकात हुए बहुत ढेर तो चला जाओ बंगाल, कलकत्ता वलकत्ता से कहूँ से कौनो मेर जुगाड़ कइ के ले आओ मेहररुआ इन्हें खती हो। जैसे जाड़े के मौसम चलत है, ना रहाइस भय होई बेचारे से, आखिर तबै तो तोहरे लगे कुल मैसेज वैसेज भेजत रहा हूँ। अरे तू त्रिफला पांड़े हुआ पांड़े जी, पांड़े में पांड़े, त्रिफला पांड़े। अब तोहरे लड़का के बियाह न होई तब सारा दुनिया में सार रंडुआ रह जाई। रहो तू, रहो तू, खाली हमें 24 घंटा के टेम दियो, चाहे जहाँ से सिकहर लगावे के पड़े नैहर दिन, तोहार बियाह तय कराए के तो रहिहैं चिरौंजी लाल, चाहे जतना चाल चले के पड़े, चाहे 2000 झूठ बोले के पड़े सारे कहिया। पांड़े जी, तू नैहर दिन के कपड़ा लत्ता एकदम बढ़िया चुस्त दुरुस्त करो, बार बार कटवाए के बढ़िया जस चाही तस। हम लगाता हूँ सिकहर, देखता हूँ कैसे नहीं मेहरारू मिलती है नैहर दिन को। हाँ काका, अब लइ दइ के और ख्वाहिश नाहीं है कुछ जिंदगी में, या खाली कौनो मेर एक ठो मेहरारू हमें मिल जाए, हमहू का केउ बप्पा कहे वाला होइ जाए, हमार इहै एक मनसा है और कौनो ख्वाहिश नहीं बची है। तू जीव छोट न करो नैहर दिन, चिरौंजी लाल तोहार बियाह तय कराए तो रहिहैं, चाहे जौन कुछ करे के पड़े, बिल्कुल चिंता नहीं करने का। जौन कहे न पांड़े तौन तैयारी करो खट से। ठीक बा काका, अब तू कहा था तो माने ले, इठा खर्च कर देब 4-6 हजार बिना हवा भरे में नहीं, एकदम अप टू डेट दुल्हा बनाए के बैठाई महारे पर। हे बाबू, वीडियो नीक लाग हो तो का लाइक कर दियो, कमेंट कर दियो, शेयर कर दियो। हाँ, चैनल सब्सक्राइब जरूर कर दियो भैया। यह कहानी के अगला भाग काल संझा के आई, तब तक प्रेम से बैठ के माल फूंको, कंचन काटो और मोती चुनो। अब हमें लोग चलित है।